हम ना जाबे। काहे ना जाबे? तू रात में घूमत है, कौनो के रखे बाटे का? तोहरे सिवाय हम केहू के नहीं चाहे, जिंदगी भर नहीं चाहे। रुको जरा, सबर करो। जी न पाइब अगर साथ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अरे रुनझुन के चाची, ओ रुनझुन के चाची, अरे हे रुनझुन के चाची, कहाँ गयू? तोहरे बिना हम ना जी पाउब। हे भगवान, हमार मेहररुआ हमहीं के छोड़ के भाग गए मालिक। हे मालिक, हे भगवान, वे सातों दिन शादी के नहीं भवा हमरे, हमार मेहरारू कलयुग के पैदाइश या का मालिक, छछूंदर मेहरारू दिहा का? एक मनई से अघाते नहीं न आज के मेहरारू, पता नहीं कितना मरद चाही मालिक, पता नहीं कहाँ छोड़ के भाग गए। सुबेरे से हम ढूंढत है, बिना खाए पिए मरा जाते, मेहरारू हमार छोड़ के भाग गया है हमका। अरे भगवान, बाप रे, मर जाब हम, हमका लगता बहिने। आप कौन? ई भतार गाड़ी के बिटिया हमका छोड़ के बहिने चली गई, हमार नाक कटावे पे लाग गया है जौन है। हमरे ससुरारी वाले सारे कहिहैं जौन कि मेहरारू के मार के भगा दे सारे, दहेज प्रथा के हमरे ऊपर मुकदमा चला दिए सारे। हम तो मर जा मालिक, मर जा। ए भैया, यहाँ भाई। अरे दुल्हा राजा, हियन कहाँ टहरत ह तू? ए भैया, हमार मदद करे, हमार मेहरारू इधरे भाग गए, देखा का भाई? हियन कहाँ मेहरारू कहाँ है, हम तो नहीं देखे यार भैया। ए भैया, सुबेरे से निकरी है भाई, हम ढूंढत है, बिना खाए पिए कुछ मरा जात है भाई। अगर देखे हो तो बता दे भैया, मेहरुआ के बुला ले जी, नहीं तो हमरे ऊपर मुकदमा चल जाई जौन है यार। अच्छा, ई बतावा। हाँ भैया। तो कौनो शादी रहत है, हाँ। तो आदमी घर पे का बेड पे सोवत है। हाँ, हाँ, हाँ। और तू साले इधर का ढूंढत है? अरे हमार मेहररुआ भाग के चली गया सारे बकचोद, ना रहा तुका सारे हेल्प करे, कोई हेल्प करा सारे बकचोद। मारब साले तुका त मेहरारू सारे नसीब न हो तो रड़ुआ मारा था, का जाना मेहरारू के कीमत सारे, मेहरारू के दर्द हमहिन जान सकी थी। हम नहीं जान सके। अरे तो रड़ुआ का जाने मेहरारू के दर्द। हमका तो लागत है, अपने दुल्हन के साथे कौनो कांड करे है, मेरे तोरे ससुराल वाले तोका जूता से मार के भगाए हैं। अरे गलत कांड कहे करब, गलत कांड कहे करब, गलत कांड कहे करब। मेहरारू हमार या जान से प्यारी रही, लेकिन का करी, सुबेरे सुबेरे कहा जौन है, हमका तोरे के नीक नहीं लागत, भाग गए त का करी, सुबेरे से ढूंढत ही ले, जानत हा? हाँ। सुबेरे से हगे नहीं गए ओके खाती का, लैट्रिन लगी है, लेकिन का करी, मेहरारू चक्कर में गए नहीं, मजबूरी है। जान से ज्यादा प्यार है, तोरे ऊपर 36 के मुकदमा चली। तू रड़ुआ आदमी, शादीशुदा आदमी के दर्द ना समझ पाई। तू सारे, तू हटा, तू कोनो काम हमका जा दे। हमहू रड़ुआ, तूहू रड़ुआ, मरे एकदम है सारे ही। हम रड़ुआ ना रहा, चाहे दूसर मेहरारू दूसर करे के पड़े, मंगतिन लाउब। अबे साले। फटीचिर लाउब, भगा के लाउब, चाहे हमका चाइना से शादी करे के पड़े, किराए मेहरारू लाउब पड़े, तो किराए मेहरारू लाउब, लेकिन तोरी तरह रड़ुआ ना मारब सारे चोर। तोर सारे हुलिया देख के तू देश से बियाह करबे। तो हट बे, हट। हट। साले हियाँ नहीं करे का सारे, बांदर चोच ना है सारे, मारब सारे लात भराए पर हमको जा सारे। निकल, निकल। हमसे काहे पूछे बे, निकल। साले चोर, एक तो हमार मेहरारू हेराइ गए सारे, ना वो दिमाग हमार ठनका दे यहाँ सारे, सुबह ने हमार भेजा गरम होई गा है। अरे हे रुनझुन के चाची, चली आवा, कहे हमका जेल करावे पे लाग यहाँ तू। चलो। जाते जा दहिजरा नतिया के घर में कभो न लौट के अउबे, जौन हमसे खूब बासन चूल्हा खूब करवाए, रोज बासन करा, चूल्हा करा, खाना बनवा, ठंडी में चला। अपने बहिनी से कुछ नहीं करवाते, हमहिन से सारा काम करवावत ना, इनके हियन कभो ना आउब लौट के। खूब मारत रहे हैं, जाते जाए। अब आउब ना इनके दहिजरा के नतिया। भगवान, हमका लागत है, दहिजरा के नतिया जौन है, खूब घूमत है। एक हफ्ता भर शादी के दुनिया मनई जौन है, दुनिया मनई रहत है जौन है अपने घरे मा। और ये दहिजरा के नतिया सारा दिन रात भर घूमत है। एक हफ्ता भर लागत गाँव में कौनो के रखे है, हे भगवान, हमका लागत गाँव में कौनो के रखे है, तब ही रात रात घूमत है। हम रहब ना, जाते जाए, अब इनके घर में ना रहबे, जाते जाए। बतावा भगवान, आज 24 घंटा होइगा हमका ढूंढत ढूंढत, लेकिन मेहररुआ पता नहीं हमार कहाँ चली गए। सुहाग रात के दिन इतना ओका खवाए पियाए, बतावा मुर्गी के अंडा तक लाए कि मान ला थोड़ा बहुत तरह हो तो मजा आवे, लेकिन बताओ मेहररुआ गायब होइगा, जलेबी खवाए, रसगुल्ला खवाए, अब का हमार जौन है, का खइहैं भगवान। हमका लगा हमार मेहररुआ ना मिली, हमहीं के लात खाए के परी, पुलिस के डंडा हम खात खात अघाय जा। भगवान मालिक हमार सहायता करा। हे भगवान, दुनिया मनई सुहाग रात के दिन सोना लावे, चांदी लावे जौन है, और ये जौन है मुर्गी के अंडा लाए रहे। हे भगवान, यूं के देख ला, मुर्गी के अंडा खवाए रहे सुहाग रात के दिन। अब हम जाते हैं, जाए इनके घर में के रही, इस तरह हम रहबे न करब इनके घर में। ये अंडा खवावत हिन। मनई सुहाग रात के दिन अच्छी अच्छी मिठाई लावत, रसगुल्ला लावत है, सोना चांदी लावत है, अच्छा अच्छा सामान लावत है, ये लाइके मुर्गी के अंडा खवाए है ना। हम जात ही जाए, खवावत ही, पहनावत ही, हमका लागत ही दहिजरा के नाती दूसरे के फंसाए है का, लागत दूसरे के फंसाए है तब। अरे तू तो मिल गई। हे रुनझुन के चाची, तुका सुबेरे ढूंढत ढूंढत हमार गांड़ फाट गए, हमार गोड़ पोंगा साथ में रहे लाग। तू हमका काहे छोड़ के जात है, हे रुनझुन के चाची? हम तोरे हियाँ ना रहबे। हे रुनझुन के चाची, ऐसा ना। अच्छा, ई बतावा, एक हफ्ता से तू नहाया है? अरे नहाए, अरे का नहाई, ठंडी में नहाब जौन है तो कम होइ जाब जौन है, ठंडी में तू नहाए के बात कर दिया है। एक हफ्ता से नहाए नहीं, इतना गंधैला है, गंधैला के लगे हम थोड़ी रहब, हम जात ही जाए। हे रुनझुन के, नहीं, हम ना रहबे। हे रुनझुन के चाची, अगर तू कहबू ना, एक टेमी नहीं, तीन टेमी नहाब, जौन साबुन से कहबू, ऊ साबुन से का नहाब, जौन तू क्रीम कहबू, ऊ क्रीम लगाउब, लेकिन हमका छोड़ के ना जा, नहीं तो हम पुलिस के डंडा ना खाए पाउब, रुनझुन के चाची। हमका तू चाहे पनिया में डूब रहा सारा दिन, तबो ना रहब, जात ही जाए। अरे, अरे, समाज परिवार का हमका बहुत डर लागत है। अगर तू हमका छोड़ के चला जाबू तो लोग का कहिए कि सारा हमका लागत ठंडा है यार सार, कुछ नहीं कह पावत है ना। हमका छोड़ के ना जा, हमका छोड़ के तू ना जायू। काहे ये लड़त ह रे तू दुइनो मिला? हे माई, ई जौन हमार दुल्हनिया ना, हमका छोड़ के भागी जाती है माई, एका मनाए ला, नहीं देखे बिना हम मर जाबा। अरे कौनो गलती भई होई तबई भागी जाती है, तुसे कौनो गलती भई? हाँ माई, अरे माई, हमसे कौनो गलती नहीं, जौन जौन कहे लाए लाए के सब कुछ दे, हाजिर कर दे, अब का हम अपन गटई काट देई का एकरे खातिर? अपने घर में रहा दू जने, बनावा खा। हाँ। ना मनबे तो लाठी लाठी मार। लाठी से हमका ना मारा, ये जौन कहिए तौन हम मानब। हाँ। लेकिन इहू का समझाए दिया। हाँ, इनहू समझावत है। हाँ, ठीक है, ठीक है, आज हम मानत है, लेकिन ना, ये बहुत दुष्ट है, खाए पिए कुछ लउबे नहीं करते, का करी? तब? ये बरे भागी जाते हैं। इनके बाप हमका ज्यादा पैसा नहीं देहे, आज तोसे बतावत है, 1 रुपया दहेज में नहीं देहे, बताओ, 5 रुपया खिचड़ी खवाई देहे यहाँ। हाँ। और इनका हम का लाए खवाई, बतावा? अब तू तो ठेका नहीं ले, तू इनका लिया कमा खवावा। अबे साले। इनका का हम अपने मुड़वा पर बैठाई? देखा जौन आए, लाए के इनका चाउमीन बनवा के ले रहे, चाउमीन लाए, बर्गर लाए, रसगुल्ला सफेद वाला लाए रहे, सफेद वाला रसगुल्ला लाए रहे, एक प्लेट लाए रहे, लेकिन जानत या ओका खाई नहीं, ओका लाते से मार के भाग गई सुबेरे से निकल। हाँ। अच्छा, लड़ाई झगड़ा ना करा। हाँ। और का कहती, हम जात ही चारा पानी करे, हमका बेर होती है, और तू दू जने चला घर। चला, ठीक है, ठीक है माई, ठीक है। लौट चला। ठीक है, चला। ठीक है, चला। अभी अपनी बुढ़िया कहे में घरे वरे ना जाब, सुनिया कि नहीं? अरे तुका समाज के लाज शरम है कि नहीं? कोनो बुजुर्ग आदमी समझावत है, जौन कहत या बुढ़िया के कहे में ना जाबे, एक दिन तुहू बुढ़ाबू, तुहू बुढ़ाबू, जौन है फलाने के बिटिया, तुहू ना बुढ़ाबू तो हमार नाम बदल दियो। एक दिन हमहू को बुढ़ाए का, तुहू को बुढ़ाए का है। अबे तो चला जौन है मजा लेवा जाए जवानी के, नहीं तो जवानी ऐसे झंडी होइ जाई, झंडी जैसे सूख के पपीता, सूखा पपीता देखे, झुरैला पपीता, वैसन होइ जाबू सब जने एक दिन। हमार मेहररुआ का का होइगा मालिक, कौनो कै कराए दीस का भगवान, हमका छोड़ के जात या, हमार बात नहीं मानत है। कौनो साला ओझा जौन है, मादरचोद जौन है, हमरे मेहरारू कराए दे है मालिक। हे भगवान, कुछ एकर सही करा, नहीं तो हम तो मर मुराई जाब। जाए कुआं फाट परी का भगवान, न चलबे का? नहीं, हम ना जाबे। काहे ना जाबे? तू रात में घूमत है, कौनो के रखे बाटे का? तोहरे सिवाय हम केहू के नहीं चाहे, जिंदगी भर नहीं चाहे। तो काहे बरे रतिया में गायब रहत है? तोका कैसे पता कि रतिया में गायब रहे? तोहरे साथे सोवत रही रतिया में। झूठ ना बोल्या, झूठ बोला ना। अरे हम काहे झूठ बोलब? हमका पैसा मिलत है का झूठ बोले, काहे बोलब? एक बात तू समझ लिया, जब से तुका देखा है ना, तब से तू हमरे दिल में ना जैसे बिजली के रफ्तार से चलत या, बिजली के रफ्तार से रातों दिन तोहरे बारे में सोची थी। तोहरे सिवाय कौनो का हम कबो सोचे नहीं। तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे, जब जितना जिएंगे तुम्हारे लिए मैं। हे करेजो, अगर हमका छोड़ के गयू ना, तो जहर न खा लीन और जान न दे दीन। लक्ष्मण का लकीर बतावत है, लकीर। तू अगर छोड़ के गयू, अगर हम ना अपन जान दे दे, तो हम अपने बाप, अपने बाबा महावीर के पैदा ना है। हमहू अपने बाप के पैदा न रहे। तो एके मतलब छोड़ के चली जाबू हमका तू? और का? हमार बाप 5 लाख रुपया लगाए है, सब पानी में फेर देबू। हमार बाप 10 लाख लगाया, ठीक है। अरे 10 लाख है, हमरे ठेंगी पे लगाए हैं जौन है। जब तू हमका छोड़ के चली जाबू, तो 10 लाख, 5 लाख कौने काम का बतावा? तो का करी, जब तू ही तरह का हइये बाटे तो का करे? अरे तू ऐसे ना मनबू, ऐसे ना मनबू, भाई मारा फाड़ पारबू भाई, जाऊ ना गुस्सा लगवाऊ हमरे तो। तू का मरबे, एक हफ्ता से नहाते नहीं, दूर हटा, चला। जाते जाए। अरे एक हफ्ता से नहाते, गंधात दूरिन से है। हमरे लगे ना, चला उधर। अरे हमरे ठंडी बहुत, ठंडी, दिसंबर का महीना इतना ठंडी है कि हमार गांड फट जात। कैसे नहाई बतावा? कांपत रही दिना में। कांपत रही तो कैसे नहाई बता, ठंडा ठंडा पानी ठंडी लागत है तोहरे। अरे हम का समझाई मालिक, हमार फीलिंग समझी नहीं पावत या हम का चाहित एसे। जल्दी जल्दी काम करा, इतना लड़का बच्चा पैदा कर दी, इतना लड़का बच्चा पैदा। हमार सहेलिन यहाँ देखत हा, ओके आदमी इतना चाहत है, इतना बढ़िया जौन है, हर एक चीज पहिनावत ओढ़ावत, ओके घर देखा पूरा बंगला बाटे जौन है। इनके यहाँ तो वही बकरी पाली है, के रही बकरी घर में, हम बकरी घर में रहबे न करे, हम जाते जाए। अरे हम जानी थे तोहार रिश्तेदार कितना उखाड़े बहाए देत हैं, सारे सुअर चरावत है, सुअर। दिनम जाए बताइए कि बड़ा हम राजा आई, ले सारे देखत सुअरवा हाँकत रहा, हुई ले, हुई ले, हुई ले, हुई ले। जैसे कहा था, हुई ले, हुई। जानत है तोहार रिश्तेदार का सब दूसरे के बिटिया पता नहीं का उनके रहा ससुरी, वो अपने घर में नहीं देखते, दूसरे के थाली देखत रहा कि दूसर कितना बड़ा है। अरे तुका अपने से मतलब है कि तुका गाँव वाले से मतलब है? काहे दूसरे के ना देखा? बतावा, दूसर सब चीज पहिनत है, ओढ़त है, तो हम ना देखी? हमका लगा था तू ऐसे ना मानबू, हम जान के तू ऐसे ना मानबू। गुस्सा लगो ना, उठाओ बांस जौन है, मरे बांसन के, मरे बांसन के, भाई तुका हम पेल के बहाई देब, जौन होई को होबे करी। अब तो वैसे तू हमार नाम मिट्टी में खराब करत हिया, वैसे हमार बदनामी चारों तरफ होई, तो हम कस के काड़ा, इतना काड़ा, इतना काड़ा, मुँह से फेंचकू ना फेंक देबू तू। चला ठीक है, हम जाते जाए। जाबू, मनबे ना का? ना माना। ना मनबे? नहीं। ना मनबे का? नहीं। अच्छा, ई बताओ, हम का करी तोहरे खातिर, तू हमसे मान जा रानी, तोहरे बिना हम जी ना पाउब। कहा अपन कनवा उचार के तोहरे हाथों में धई देई, लेकिन हमार गोड़ धरा तो हम मानब। ए मालिक, कैसे कवने धरती पे हमका जन्म दे दिया भगवान, हमार मेहररुए कहा दिया है गोड़ धरा। अरे तू का मेहररुए का हमार गोड़ धरे के चाहिए, हमार मेहररुए को पाला हमका लागत है। हमका लागत बचपना में हरजाई रहीस। एक मनसेधू भगवान, हमका लागत आ हमार मेहररुआ ना शौकीन ही आए बड़ी, बड़ी शौकीन है। जब देखा वही लाली पाउडर, स्नो पाउडर, गाल लिपस्टिक लगा के चमकाए रहत है। बतावा, हमसे कौनो गलती नहीं भई भैया, लेकिन ये हमका छोड़ के भाग के जाती है। कौनो ऐसा उपाय बतावे भाई कि हमार मेहररुआ हमरे साथे चली जाए, नहीं तो हमार बड़ी बदनामी होई। अगर ये आज ना गई सीधे ना, तो हम उंगली टेढ़ करब, इतना इनका लाठी से मारब, इतना लाठी से मारब कि इनका गोड़वा हाथवा फ्रैक्चर कर दिए, लुआर जाए पनिया। चाहे हमहीं का सेवा पानी करे के हम करब। जब मेहरारू वैसे भी इनके गुलाम बनत ही, तो इनका हम जौन है बेड पर खाना खवाउब, लेकिन इनका जाए ना देब। एक बार और समझाओ बाप। ए रुनझुन के चाची। हाँ। चला घरे चला, नहीं जौन है हमार बड़ी बदनामी होई यार। चला जौन है हमार अब मूड अगर हमार ठनक गा, हमार भेजा ठनक गा ना, तो ठीक ना होई अब। चला, चला ते, लेकिन बेड पे खाना देहा, चला। बेड पर खाना ना दे, तुका चले को चला, नहीं सीधा चली जा। तो फिर हम जाबे ना करब। अब तू ऐसे ना मनबू, डंडा उंडा को तो खाओ ना। तेरी बहन। ना चलबे? नहीं। हट बे, ना चलबे? ना जाबे। और जो हूल दे मोहना में बहन। ना मनबू ना, नहीं के हूल दे जाऊ ना, बटूर जाबू जैसे बकरी बटूर जात ही। तू का हूल देबे? तोहार माई इतना दूध नहीं पिया है कि हूल देबे हमका। तोहार माई दूध पिया है, हमार दूध नहीं पिया है, हम गड़रे में पैदा भए का? हम सरपते के औलाद ना है, हमरो माई हमका शेरनी हमार माई या दूध पिया है, शेरनी के दूध पिया है, एक बार में ना फाड़ दे ना, तो हम अपने बाप के पैदा ना है बदला, समझियो? तोरे औकात नहीं, चला हम दूध पिए है तुसे ज्यादा। ना मनबू एकर मतलब? नहीं। ना मनबे? हम ना मानब, जाते जाए। अरे भगवान, ई मेहरारू घन चक्कर ही आए का रे? तू हमार मेहरारू है कि हम तोर? बताओ, के के मेहरारू है तो? हमरे तो मेहरारू है ना? तो तहार मेहरारू है तो का हियाँ जौन है, तहार गुलामी करी? अरे बिल्कुल गुलामी करा, 5 लाख रुपया हमार बाप खर्चा करे तो गुलामी करे खातिर करे ना आए। हमारो बाप 10 लाख करे आए तो गुलामी तो खुदे करा हमार। चला। एडू पातर पातर जंजीर दे दे यार, वही में हमका मोल चोद ले यार, सबने मोल खरीद ले यार, कुल घरा जाऊँ ना। हम यही मोहरत मारा फाट जाबू जाऊँ ना, बात करबू जाऊँ ना। झूठ काहे बोलत हा? का? दू ठी भैंस दे है, दू ठी बकरी दे है, दू ठी गाय दे है, दू ठी घोड़ा दे है, दू ठी हाथी दे है। अब बतावा, तुका का चाही? अरे यार, तो घोड़ा बकरी दे है, तो ओके गोबरवा फेंकत फेंकत हमार फेंचको निकल आवत है, बतावा। अरे सोना चांदी हगत यहाँ, और का चाहिए? अब बताओ भैया, गोबरवा कहत यहाँ सोना चांदी है, हम तो ढोवत ढोवत मर जाब, सोनवा चांदी चक्कर मर जाब। वही के तू काम, वही गोबरवा के जौन है सोना, वो हार बनवा दे का, खुश रहा, फिर वही के लाद ले कंडिया उंडिया सब जौन है। समझियो? हाँ। हाँ। तो वही के बेच के बनवाए दे गोबरा का। तना तोर चढ़ी बा जवानी, तू बाड़ू गरमानी, तू जाए अपने रास्ते माई, हमहू जाई अपने रास्ते। हमार तोहार जोड़ी ना बैठ पाए, तू अपने जा रास्ते, हमहू जाई अपने रास्ते। जा तू आज के बाद कोनो याद रख कि कोनो ऐसे मरद मिला रहन, खूब हमका चाहत रहन, कोनो मिल जाई सार फैचहा आदमी ना, बस। उसे निपेट लेवे, जाते हैं जाए। हाँ। हम अब तोरे नाम न मुकदमा करवाए दिन तो फिर से का हम जाते हैं जाए। जब का बताई, का हियाँ तोरे खातिर चली चौटी को। रुनझुन के चाची चली आवती, भगवान ना जाए, रुनझुन के चाची हमका छोड़ के ना जा। अरे भगवान हो, ई अगुआ सार हमका फंसाए दी, बाप रे, गजोधरा फंसाए दी साला। एक ही मौका ऐसी तैसी कर डालू, साला फंसाए दी सगुआ ऐसा छिनार में। जाए का होई हमार, अब हमका तो नहीं लागत हमार भला होई। रुको जरा। हमका लागत हमार मेहरारू बिना मार खवाए मानी ना। का से सखड़ू? तू अरे कहाँ यार, जाता है? तू हमार बेइज्जती करबे का जौन है यार, हमार मेहरारू छोड़ के भाग गए जौन है यार भैया। पूरा तो हम सुन ली ना देवा, खेतवा अपने काम करत रहे, उतार के चप्पल है, चप्पल पीट दी तो बताओ था कि हमसे जतन। अरे तुका का पता है, मरे जूतन के मार के भगा दे जौन है। तू मार, अरे बुढ़ऊ राजा। हाँ। तुमका तो जवानी में साले बेड पे रहा के चाही, बेड पे। अरे का बेड पे लुआट रही का, जो मेहररुआ सथवा में रही तो रहा बेड पे, हम एकलवा रहा बेड पे। तो तोहार मेहररुआ काहे भागी जात या सारे चोर, उतार के दी का चप्पल? चुप रहा यार। फिर? जब तोहार संगे बियाह होई ना, तब निपट लेब, तुहूँ सब ले तो मेहरारू कहे बरे छोड़ के भाग गया। हमरे पास दू दू मेहरारू है। बिना बियाहे न गए। ए, ले, इनका देखा, पूरे गांव में हाहाकार मिल के बच गए, दू मेहरारू के इकट्ठे भगाए लाए हम। जा भाई। तो दूल्हा राजा। बड़ी बड़ी बात ना कर, हाथी पाला बड़कई नहीं होता है, ओका खवाओ बड़कई होता है। जौनी दिन जौन आए बियाह कह के लउबे ना, एतरा तो सबे फंसाए रहा था, जौन दिन बियाह कह के लउबे, ओनी गांड फाड़ जी खवाए ना पउबे। हाँ। जाते ही जाए भैया, जौन आए। जा जिन। अरे हमका प्रधान आखिर तो है मेहरारू भाग के कहीं जाती है भैया। हमका जाने, हमका प्रधानवा लगे जाते नहीं तो प्रधानवा से बता दी जौन आए कि रिपोर्ट उपोर्ट बता दी, मेहरुआ वहाँ छोड़ के भाग गए, नहीं तो जाके FIR करा दी हमरे नाम जौन आए। तो इससे पहले प्रधान को बता दी, प्रधान को लेके जाती थाने हम। और दरोगा साहब को लेके उनके घरे जाबे कि हमार मेहरारू बतावा। बता दे, तोहार बिटिया छिनार या दूसरे के लेके भाग गए, तो बता देते ना। बता देबे करे कोई छिनार या, छिनार ना हो तो हमका छोड़ के जात का? हाँ। हाँ, छिनार ना हो तो हमका छोड़ के जात का? ना कहा भैया, नहीं तुका चप्पले से मारी आई मेहरारुआ तो। चप्पले से मारी जाए तो उनका हम पेल देबे, यही से ना फाड़ दिए लायक वो। हाँ। हाँ, ना। भैया इतना ना कहा, फिर जा, राम राम भैया, हम तुझसे डरात है, तू तो पुलिस उलिस बतावे जाता। जाए दे, जाए दे हमका।